अच्छा ते अब दूध पी लिहे हऊ, अब बैठी ना रहा, जा अपन कुछ करा धरा। दिन भे बैठे बैठे खटिया के कर तोरती हैं। इनही के लड़कियाँ हुवइया बाटे, इनही पेट से हैं। हमरे सबके नाय भएन है 10-10 लड़कियाँ महतारी है। जात है सासू अम्मा, करीत है। ना जहरवा मिलाए रहे है बड़की? हे सासू अम्मा, आधा पैकेट मिलाए रहे, तेन तो कहे रहो कि आधा पैकेट मिलाए देहो। कब देहे है एका दुधवा बहिनी, असर नाय करत बाय? अरे सासू अम्मा, आधा घंटा होइ गए दुधवा देहे, अबहिन के नाय देहे है, आधा घंटा होइ गए। हाँ सासू अम्मा, सही कहत हो, आधा घंटा पहिले देहे है, अबहिन असर काहे नाय करत बा, इतनी देर होइ गए। अब तक तो असर कइ दे के चाहत रहा। अब पता नहीं कब पीन है कब नाय, हम तो यहीं रख के इनके मुड़वा के लगा चली गए रहे, ये सोवत रही हैं। अरे तू टेंशन ना ल्या जानू, जैसे दुइ दुइ तीन तीन बिटिया इनके भई बाटिन, हम फिर बिटिया होई देबै। वो बिटिया आवे के नाय बाटे अब एह दुनिया में, अब गए जिंदगी से। हे माई, हे, हे, अरे पेटवा में बहुत पीरा होत ब्या। पेटवा बहुत ऐठत बाय माई, बहुत। लइ चल कहूँ देखाओ, रहाइस ना बाय हमरे पेटवा में। का होई गे बेटी, का होई गे तोहरे पेटवा में नाय रहाइस बा? आवा तू बैठा, हम जाई कुछ बनाए लाई बेटी। का पता भूख के मारा बेटी तहार पेटवा ऐठत होए। जब लड़किया बच्चा पेटवा में रहत है ना, त भूखियो के मारा ऐसे ऐठन मचावत है, ऐसे हमरो पेटवा एक एक दाई खूब तेज तेज ऐठे लागत है। अरे नाई छोटकी भौजी, पेटवा बहुत ऐठत बा, रहाइस नाय बा, कैदा को लइके चले हम्मे, नाय त हम मर जाब मारे। ई का होई गया? जहर मिलवाए पतोहिया ताई ओके गर्भपात करे क्या? ओकरे त कहूँ सनकतई मिनकत नाय बा। आ हमरे बिटिया के कैसे पेटवा में तनी दर्द होए लाग? ई कैसन दर्द होए लाग बिट्टी? कब से होत ब्या? अरे माई, अब का बताई, जात रहे बहरे, यहीं भौजी के लगा गिलास में दूध धरा रहा, ये सोवत रहिन, हम दूधवा पी लेहे। हम सोची अब कहूँ से आए कुकुर बिलार, यहीं बहरे में सोवत हैं, उहे पी ले ढरकाई दे। काई नहीं कब तक उठिहैं भौजी, लावा हम पी लेई। उहे दूधवा पिए, वही के आधा घंटा से हमरे पेटवा में बहुत पीरा, बहुत पीरा होत ब्या माई, सही बतावत है। ई का सासू अम्मा, ई तो अनर्थ होई गे, अनर्थ। जल्दी लइके भागा सासू अम्मा बहिनी का, ना तो बहिनी के लड़कियो न बचे, कवन मुँह देखाई जाए। उनके घरे वाले पूछिहैं तो का बतावे को होए, लइके भागा जल्दी। अरे ई घुघुट्टा, हकुल तोहरे न जाती भय बा, तोका कहे रहे कि जब उठिहैं तब देहू, त ले आके पहलन धई के चली गया रहू है। अभी कुल हमरे बिटिया के ऊपर आए के अरराई गया, अब हमार बिटिया भोगत ब्या। अरे का हम जानत रहे सासू अम्मा ऐसन होई जाए? अरे भौजी, जल्दी लइके चला जल्दी। चला बिट्टी, हम लियाए के चलब, चला। का हमरे पिछुआ पिछुआ आवती हो? तू ना जाए पावती हो बिटिया के सथवा? हम जाई तनी पैसा कौड़ी के जुगाड़ कई के आई। अरे सासू अम्मा, जवन तू हरवा हम्मे देहे रहू सदिया में, ओका धरे है, चला उहे दई देई, ले जा सोनरा खिया धई दा गिरोह, ओके 50-60 हजार रुपया पइबू, अउर ठो काने में के बउहो धई दा, एक एक लाख रुपया कुल पाई जाबू सासू अम्मा, लइके चली आवा जल्दी से। हे भौजी, जल्दी जल्दी चला। अरे राम, ई तो हमरो पेटवा में दर्द होए लाग। पेशेंट को क्या हुआ है? अरे डॉक्टर साहब, पता न कैसे उनके पेटे में बहुत दर्द होत बाटे। तनी देख ल्या डॉक्टर साहब, जल्दी ये करा। और हमरे पेटे में डॉक्टर साहब बहुत दर्द होत बाटे, बहुत। अच्छा, ऐसा है, तुम अंदर वाले कमरे में जाओ, मैं डॉक्टराइन को फोन कर दे रहा हूँ, वहाँ तुम्हारा इलाज होगा, मैं इनको देख रहा हूँ, जाओ। अरे डॉक्टर साहब, तनी जल्दी ये करा। का होई गे उनका जौन जाती हैं नोहरिया? वो तुम्हारी बहू हैं क्या? हाँ, हमरे पतोह हैं डॉक्टर साहब। अरे, उसको परसों पीड़ा शुरू हुआ है, मैंने भेज दिया नर्स के पास। और ये तुम्हारी कौन लगती हैं? अरे डॉक्टर साहब, ई हमारे बिटिया हैं, का जानी का होई गे डॉक्टर साहब, तनी देखा तो। अरे, इनको आए 1 घंटा हो गया, मैंने इनकी इलाज कर रहा हूँ। मैंने तो देख लिया, इनके पेट में बच्चा था, वो खत्म हो गया है। अब ये कभी माँ भी नहीं बन पाएंगी, इनकी माँ बनने की क्षमता खत्म हो गई है, कभी नहीं बन पाएंगी। अरे डॉक्टर साहब, ये ऐसन खबर ना सुनावा। अरे, जो सच्चाई है, मैंने वही कहा। इनका बच्चा जहर से मरा है और इनकी बच्चेदानी की नस भी फट चुकी है। अब ये कैसे माँ बनेगी, तुम ही बताओ। सासू माँ, अब कवन मुँह देखाई जाए? अब इनके घरे वाले पुछिहैं त कवन मुँह देखाइब? वैसे 10 साल बाद हमरे बहिनी के लड़कियो रहा, हमरे चलतन खतम होइ गया। अरे बधाई हो, तुमने तो दादी बन गई, तुम्हारी बहू को बेटा हुआ है, बेटा। हे सासू अम्मा, हे छोटका के बेटवा भय बा, काहे ना डॉक्टराइन से कह के बदल लेतू लड़कवा? मरक्का लड़कवा छोटका के लगा कइ द्या और उनके बेटवा लाई के बिट्टी के दइ द्या। हाँ दुलहिन, सही कहो, तनी नर्सिया से बात करी। डॉक्टराइन साहेब, उ जवन लड़किया भा बाटे हमरे पतोही के, उहे लड़किया लाए के हमरे बिटिया के लगे धई देतू। और जवन बिटिया के हमरे मरा लड़किया भा बा, ओका ले जाके हमरे पतोही के लगे धई दा। तोहका हम मुँहमांगी रकम देब डॉक्टराइन साहेब, मुँहमांगी। अरे तुम कैसी औरत हो कि बहू का बच्चा छीन रही हो? अब का बताई डॉक्टराइन साहेब, डॉक्टर साहेब कहत हैं कि अब तोहार बिटिया कबहूँ माँ ना बन पाए, तो फिर हमरे बिटिया के खुशी कैसे रहे, तुहिन बतावा। और हमरे पतोही के दुई लड़किया पहिले से हैं, तो का जरूरत बाटे फिर लड़किया रहे, दुई ठू हैं पड़ा रहे। वैसे तो डॉक्टराइन तोहका हम मुँहमांगी रकम देत हई ना। ठीक है, मैं लेके आ रही हूँ। हे भौजी, छोटकी भौजी के कवन लड़किया भय? अरे उनके मरा लड़किया पैदा भ रहा है। ई तो बहुत दुखद की बात बाटे बड़की भौजी, बहुत। हे बिटिया, लइके जाए आपन लड़किया रूमे में, नाहीं तो आवत होइहैं अब्बे, उनके परछाई पर जाए ना, तो तोहारो लड़किया ना सही रहे। तो जी अपने लड़किया के देखभाल नाहीं कर सकते, मरा लड़किया पैदा करत बा, ओकर छाया न परइ दहू अपने लड़किया पे। हाँ बिट्टी, सासू अम्मा सही कहती हैं। देखो, छोटको के छाया ना परइ दहू अपने लड़किया पे। हे जी, ई कैसे अनर्थ होइ गया? जाए दा गुड़िया, जवन हमरे नसीब में रहा उहै होए ना। का पता भगवान का इहे मंजूर रहा होए, यही के नाते तो मरा लड़किया भा है। आइ गया बेटवा, आइ गया इनहू के लियाइ के। इनका मनहूस चेहरा का लियाइ के हमरे घरे में चला आए, इनका हम देखे नाहीं चाहित। का होई गे माई, जवन हमरे किस्मतिया में रहा उहै होए ना। ए बिट्टी, जा लइके, जा बाबू का घरे में लइके। का करे घरे में जाई भौजी? छोटकी भौजी देख लेइहैं त का होइ जाए, थोड़ी उनके घाव मिट जाए। ए बिट्टी, तुहका केतना बताई जाए कि ओस मनहूस के चेहरा ना पड़ाई दे अपने लड़किया पे, लेकिन तू मानत नाहीं हो। जाओ रे अपन लड़किया लइके घरे में। अरे ओस मनहूस के चेहरा ना पड़े के चाही, जे अपन लड़किया ना बचाए पावे। अइसन नाय कहे के चाही माई। अरे भगवान के मर्जी होत है ना, अगर भगवान चाहे होतेन, काहे ना छोटकी भौजी के बेटवा जियत रहत है? ओमे छोटकी भौजी के कवन दोष बा? कवन इतनी बड़ी जलन होइ गई बा माई कि जब देखा तब तू गुड़िया का कुछ ना कुछ सुनौते रहत हो खरी खोटी। काहे ना सुनाइब, काहे ना सुनाइब हो? इतना दिन से हम सोचत है कि हमरे एक ठो नाती पूता होइ जाए, भय आज तक का। अच्छा जा तू लइके घरे में तो आपन लड़किया। हे सासू अम्मा, जाई हम खाना बनाए लेई, तो जाए बिट्टी ताई लड्डुआ बनाए द्या। हे बड़की दुलहिन, जा तू बनाए द्या, तू ढंग के बनावे जानत हो जानू, कुल काजू किशमिश डार के और निक्के के बनाए दो हो। अब जानबे करत हो, बुढ़ापे में हमार हाथ गोड़ नाय ओतना हिलत। लेकिन सासू अम्मा ना, ई पोल कहियो भी बिट्टी के सामने ना खोलो। हाँ, सही कहत हऊ दुलहिन, अगर कहियो उहो जान ले ना तो ओहू के बुरा लागे कि हमार माई हमरे साथे अइसन केहे हईं। का ई हमार माई और भौजी बतियात हैं बैठ के? बतावा दुलहिन, कई का सकत रहे है। अब उनके घरे वाले अउतेन तो कवन जवाब देइत कि हम तो राखे रहे आपन बिटीवा और हमरे बिटीवा के मरा लड़किया पैदा भा, कैसे जवाब देइत? नाय तो बदली करवाए देहे दुलहिन, पतोहिया के दई देहे मरा लड़किया और पतोहिया वाला बिटीवा के दई देहे। बढ़िया होई गे, जाए आपन वही मनहूस लइके अब रहें मरा लड़किया। सही कहती हऊ सासू अम्मा, सही। लेकिन एका नाय अपने सब जानत रहे कि छोटका के अब की बेटवा होए, नाय तो का करे के जहरवा देहे होइत। हाँ बड़की दुलहिन, ई बात तो सही कहती हऊ। अगर जानत होइत कि छोटकी दुलहिन के बेटवा होए तो का करे जहर देहे होइत, देहे दुलहिन का आई हमरे बिटिया के ऊपर। सासू अम्मा, ई बात यहीं बंद कइ द्या, केहू का कानो कान खबर न होए पावे कि उ लड़किया के कहे है। वाह भौजी वाह, गजब दिमाग लगाए हऊ। हमरे बेटवा लाइके बहिनी के दई देत गऊ, और बहिनी के मरा लड़किया लइ जाए के हमरे मेहरारू के लगे धई दुहू, और उल्ट के कहती हऊ कि तोहरे मरा लड़किया भय बा, हमरे मेहरारू के खरी खोटी सुनावती हऊ दोनों जनी। कहो माई, वह भौजाई होई के अइसन कह सकाथिन, लेकिन हम्मे तोहरे ऊपर नाई विश्वास रहा कि तू महतारी होई के अइसन करबू हमरे साथे। भौजाई के साथे साथे तुहूँ वही में हाथ बटावे लागो। के तोहसे कहत रहा है? के कहत रहा कि हम तहार बेटवा बदल लेहे? के ना कहत रहा, हम बहिर नाय हई, दोनों जनी बतियाती हऊ, हम नाय सुनत रहे? जा देवर बबुआ, तोहका धोखा भय होए, धोखा। अइसन हम कब बतियाने है? भौजी, और न झूठ बोलतू तो ठीक रहा। जहरवा हम दुधवा में मिलाए रहे है। ये कैसे सुन लेहेन है कुल? हम्मे धोखा ना भा है। जवन दुधवा धरे रहू हमरे मेहररुआ के लगा, उहे दुधवा बहिनी पी लिहिन है। यही के नाते बहिनी के मरा लड़किया भा है। तू तो अपन इज्जत बचावे के मारा लाए के हमरे मेहरारू के लड़किया दई गयो बहिनी के। एका नाय सोचू कि हमरे मेहररुआ के ऊपरा काव गुजरे, उल्ट के ओका बोली भी सेढ़ी सुनावत हो। जा माई, हम नाय जानत रहे कि तू इतना गिर जाबू। ई काव कहत हया भैया, ई तहार लड़किया हैं? हाँ बहिनी, उ हमरे लड़किया है, तोहरे तो मरा भय रहा। ई बताओ माई, काव भैया कहत हैं? हाँ बिटिया, तोहर भैया सही कहत हैं। गलतिया हमरे है बिटिया, का करी, दू दू ठीन के बिटिया रहीन है, हम सोचे फिरू बिटिया होई जाए, यही के मारा दूध में जहर मिलाए के धई देहे रहे। हम कहे जहिया अब की लड़किया होई न पावे, होए से पहले न मरी जाए। उ दूध तू पी लिहू बिटिया, तहार बेटवा मरी गया। जब डॉक्टर बताइस कि मरा बेटवा भय बा, अब ये कहियो माँ ना बनि पइहें, तो बिटिया हम बहुत घबराई गए, बहुत। हम सोचे कवन मुँह देखाई बब्बे तोहरे घरे वाले का। तो इनके बेटवा भय रहा, हम लाइके तोहका दई देहे, और तहार लड़किया इनके लगे धयाए है। जा माई, हम नाई जानत रहे तू इतना गिर जाबू कि एक नवजात शिशु का धरती पे आवे से पहले न खाई जाबू, और तोहरे साथे भौजी इतना खेला खेल गई। ई बेटवा जब छोटकी भौजी के है तो छोटकिन भौजी के लगे रहे, हम्मे नाई चाही। लेकिन एका ताई माई, हम तोहका माफ न करब, न भौजिन का माफ करब। हम यही लागे जात है थाना में। हम दोनों जनी के जेल कराई देब माई, हम छोड़ब ना, काहे से तोहरे सब बहुत बड़ा अपराध किहे हउ। हे बिट्टी हे, ऐसन ना करा। हाँ, ऐसन ना करा बिटिया। अरे अब गलती होई गई, अब ऐसन गलती कहियो ना करब। अच्छा, इतनी बड़ी गलती किहू, और कहि दा गलती होई गई तो माफ कइ देई। एक नवजात शिशु के जान लइ लिहू दोनों जनी, एके अपराध के भुगते? एके तो सजा हम देवाई के रहबै। ले छोटकी भौजी, आपन बेटवा पकड़ा, हम जात हई थाने में।